बैठा हौ? तो बैठा न रही तो का करी, नाची? अरे बड़के बप्पा, गड़बड़ होई गए। का भवा? अरे बड़के बप्पा, ना पूछो, गड़बड़ होई गए। हम कहाँ पूछते ही, अपने तो बतावत है तय। अरे बड़के बप्पा, का बताई, गड़बड़ होई गए। देख, बतावे क होए तो बताओ, नहीं कल्ले से खसक ले यहाँ से। मूड न खराब कर हमार। अरे बड़के बप्पा, का बताई, हम पूरी रात फुलगेना से बात किहन। तो यहमा गड़बड़ का होई गए बे? गड़बड़ तब होई गए जब सबेरे हम फोन किहन तो फुलगेना कहिन, कल्हिया हम बहुत जल्दी सोई गए रहन। ठीक ई भई कल्लू कि तू हमरे लगे फोन नाई किहौ। हमार मोबाइल रात भर हमरे मम्मी लिहे रही। अब चीरौ तो हमरे देही मा खून नाई। हम कहन काऊ कहिउ फुलगेना तो कहे लागी सुनात नाई है तोहरे का। हम कहन तो एकर मतलब राती भर चैटिंग तू नाई तोहरे मम्मी किहिन है का? कहे लागी तू जानो तोहार काम जाने। अरे तो कल्लू थोड़ा धैर्य रखो, अब होई का, बहावा ढेला वापस तो हुए के नाई है। कवन पता जैसे तुहे नाई पता लाग है वैसे कवन पता वनहू का ना पता लाग हुए। अब कहूँ जो वनका पता लागिन गए हुए तो? अरे तो वनही कवन गंगा नहाए हैं। जितने खतरनाक खतरनाक इमोजी हम भेजन, वहू से खतरनाक खतरनाक इमोजी वही भेजी। ऐसा है भैया, तू तो नया है, वह पुरान खिलाड़ी हैं, हमसे पूछो। हम तो सोचन कि अब हम्मे बम्बई धै लेक परी का। तै टेंशन ना ले, हम हैं तो का गम है। तहूँ कहि दिहे मोबाइल हम नाई, हमरे बड़के बप्पा लिहे रहे। बस अब तो तै टेंशन दूर कर। हाँ बड़के बप्पा, अब कुछ हम्मे राहत मिला। अरे लागत है वही के फोनो आई गए का। हेलो, हाँ कल्लू, मोबाइलिया हमरे मम्मी नाई, हम ही लिहे रहन। हम तो खाली मजाक करत रहन। अरे फुलगेना, लेकिन यस मजाक ना करा कर कि हार्ट अटैक होइ जाए। हिया चीरौ तो खून नाई देही मा, तुहका मजाक सूझा है आए। ठीक है, रखित है, मम्मी आवत ही हमरे। वह ऐसे गलत टाइम पर पहुँचते ही। हमरे घरहू वाले बड़के बप्पा ऐसे हैं, बल भर बेइज्जती करे के बाद कहिहैं, तोहरे भले के लिए बोलित है। सही कहत है कल्लू, कौनो महतारी बाप ई कबौ नाई चाही कि हमार लड़िका बर्बाद होइ जाए। और तू तो पहिलवे से बर्बाद हौ। ई संगत के असर हुए बड़के बप्पा। कहित है खौरहवा के साथे ना घूमा करो। वकरे साथे जब तक रहन तब तक तो ठीके रहन, जब से तोहार साथ पकड़न है तब से यस होई गयन है। मने ते कहा काव चाहत ही बे? समझदार के लिए इशारा काफी है। झिनकू के बप्पा, अबहीं तू बैठा हौ? लियो, खड़ा होई गयन। हमरे बैठा रहे से तोहार करियजा दुखात है। अरे नाही भला भाई, तू गलतै सोचत हौ हरदम। ई बताओ, ई सूट कौने दुकान पे से लायू है? बहुत अच्छा है ना? नाही, बहुतै बेकार और बहुतै खराब। दोबारा वह दुकान से लायू न कब्बो। तू आज सबेरे सबेरे फिरू दारू पी लिहौ का? अरे नाही हो। झिनकू के बप्पा, शराब छोड़े के सबसे सस्ता उपाय है हमरे पास। ऊ काव? झिनकू के बप्पा, शराब पियत मा अपने लड़कन का याद करो। शराब अपने आप छोड़ देबो तू। तब तो और पिए के परी हम्मे। ई काहे? हम्मे टेंशन और हुए लागी, यही लिए हम्मे और पिए के परी। कवन टेंशन? अरे काउ बताई झिनकू के अम्मा, यक्को लड़कन के शकल हमसे और तुहसे मिलत नाई है। यही टेंशन में और पिए के परी हम्मे। तू हो बदाई बहा। ऊ तो हम हइये ही। सही बात बोलो तो ऐसे बेकार लागत है मनइन का। तू सही बोलतै कब हौ? काउ गलत कहन बताओ ई? तुहै अकिल बताए बेकार है, तू खुदे बहुत बड़े ज्ञानी हौ। ज्ञानी तो हम हइये ही। तोहार आदत खराब है। हमार आदत नाई, तू खराब हिउ। बड़की अम्मा सही कहा थिउ। आज सबेरे सबेरे ये लथियर लथियर मारा जाते। कैसे रे? ये एक ठू ऑटो रिक्शा वाले से पूछिन कि भैया मंदिर तक जाबो हो? तो ऊ कहिस कि हाँ, आओ बैठो, चलित है। ये वसे कहत है, हलो पकड़ो पन्नी, और जब लौटे लागो तो मंदिर पर लंगर लाग है, प्रसाद लिहे आयो। भगवान कसम, अगर ये वहाँ से भागा ना होते 90 के स्पीड में, तो ऊ मारत यन्हे लथेर लथेर। किसी के माई के लाल में इतनी हिम्मत नहीं है कि बनवारी को उंगली लगा दे। अगर गलती से कोई उंगली भी लगाई देगा ना, तो उसका हाथ कलम हो जाएगा। इहै डायलॉगवै भर हइये है तोहरे, दिए ही देखो, फूंक दियो तो उड़ जाए। कबो कबो गुस्सा मा जब तेजे सांस हींचत हो ऊपर का, तो हम्मे बड़ा टेंशन हुअत है। ऊ केतकै? इहै कि सांस एतना जोर से हींचत हो, कहूँ वापस ना आवे तो। एतना कमजोर नाई है बनवारी। कहित है खाना ढेर ढेर खावा करो, मोटाई जाओ तनिका भर। तो मोटाने से का होई? मोटाई जाबो तो देखै मा तनी भर नीक लागे लगबो, तो हमहू अउ तुहू गोवा घूमे चला जाई। अरे जब हम मोटाइन जाब, देखै मा नीकै लागे लागब, तो गोवा घूमे तोहरे साथे काहे जाब? यही लिए, यही लिए कल्लू, हमार अउ यनकै निबहत नाई है। का मर्दवा तुहू आग उगलत हौ यतनी गरमी मा? वनका नाई देखते? मने हम्मे अउ यन्हे देख के लोग काव कहत होइहैं? काव कहत होइहैं? हम्मे देखत होइहैं तो लोग कहत होइहैं कि एकरे घर मा भुखमरी है, ई भूखन मरत है, यही लिए ऐसन है। अच्छा। अउ जब तुहका देखत होइहैं तो लोगन का पता चलत होई कि हमरे घर मा काहे क भुखमरी है। काव पता चलत होई? इहै कि तुहसे बाकी बचतै न होई, तुही भरे का नाई पूर परत होई, तो घर मा भुखमरी रहबै करी। कलुआ, यन्हे समझाइन ले, नाई तो बात बिगड़िन जाई। तो बनै कहाँ है अबहीं तक? अरे चुप रहो बड़के बप्पा, नाई तो जनते हो जीत पइबै न करबो। मने देखत है केतना तेजे तेजे चिल्लात है। देहिया में दम है तो मैं ललकार रहा हूँ। गैस सिलेंडर उठावे क हुअत है तो कहत है बहुत वजन है, हमसे नाई उठी झिनकू के अम्मा। अब यस कहत है देहिया में दम है तो मैं ललकार रहा हूँ। हाँ तब का। बड़के बप्पा चुप्पे रहो यार, जब जानत हो नाई जीत पइबो तो झूठे अंगिरात हो। ऐसा है झुरान मिर्चा बड़े तीत हुअत है, मोटाई पर ना जाओ, टक्कर एकदम बराबर के लेबे हम। चलो ठीक है, यही बात पे बिहान तोहरे दूनो जन के कुश्ती लड़ाई के प्रतियोगिता कराई दीत है, लड़ लियो दूनो जने जी भर के।